हम, अबे जानते ना तू। के? चाट चाउमीन कब ठूसे जा, भरे जा, हबर हबर खाए जा बस, और तोके कौनो काम सूझत नाई। ए बुढ़ऊ, एक बात बता दी, ज्यादा बकर बकर करा जिन, नहीं तो मारब एक कंटा ना मुँह तहार लाल हो जाए। बताए तही। और जाए तू हूँ, तहार बेटा तू जिन समझा, हमसे ज्यादा बकवास जिन करा करा। समझ से लेबे करा तोहका हम बाद में देखब, पहले जाई ओका सारे के। अरे जा तू। बतावा ले, हमका एक कंटा आप मारिहीं, अब्बा इनका बतावत ही, इनका सारे के पहले एक चीज आई समझी तो हम। अरे सेठ, सेठ। फटाफट लेके तौला, आ हमका पैसा दे। अरे तू छगू बेटवा कबो न सुधरबे तू। बाप महतारी कौनो तरह मेहनत मजूरी कइ के कैसे धरे यहाँ, आ तू लिया लिया बेच के कहाँ खाओ खा बे। अरे काका, हियाँ हमका प्रवचन जिन सुनावा। हाँ? हमका फटाफट पैसा दा, आ एका तौला फटाफट। फटाफट ले आवा, हमका पैसा दा। अरे सेठ, जल्दी करा, हमका लेट होत बा। ले भैया। अब कितना देता है का रुपया? अरे 400 बा। एक, दो, तीन, चार, ये 400? अरे भैया, रेट गिर गया है, अब इतनी से का करी? अरे यार सेठ, इतनी मेहनत से घर में से कैसे ले आई था? हाँ। अरे ठीक है, लेकिन का करी, बागे से रेट ना है ना भैया, तो का करी? ए भगवान, चला जौने मिल गए प्रभु। भैया, एकर तो जिंदगी खराब है बेचारे की, तो हम जानते हैं घर दुआर सब बेच तबे मानी। आवा। अरे बाबू, कहाँ? अरे हमसे जाते इलाहाबाद। इलाहाबाद? हाँ। इलाहाबाद का करे? अरे तोहरे माई जौन बीमार है ना, मनसा माने रहे, उहे जाते पूरा करे। और ते घरे रहे, कतौ हिले डोले जिन घरे अरे से। तो बाबू, इलाहाबाद जाते हैं मनसा माने, तो तू अकेले जाना, तो कहाँ अकेले आ जाता है? अब बताओ, अगर ट्रेन बस चढ़ न पाई तो पिछुआ ठेल नहीं चढ़ जावे। अब घरे ओरे ख्याल रखिया, कतौ डोले हिले जिन। अपने माई के ध्यान दे रहा, ठीक है? ठीक है, ठीक है, ठीक है। घरे रहा, कतौ जाए जिन। ठीक है, ठीक है, जा फिर, लेकिन जल्दी आया। हाँ, एक दो दिन में आ जाबे। और एहरी ओहरी जाया जिन, बतात ही। अरे कतौ न जा भवानी, कतौ न जा भाई। तू तो कहबे ना कि लिया जाई हम बाबू का, हमें इनका जाए के पड़ता है। तू तो जुआ खेले से घूमे छुट्टी न पावे। अरे का हम बताई? अच्छा ठीक है, ठीक है मोरी अम्मा, प्रवचन बंद करा, जा लिया एक बाबू के। हाँ ठीक है, हम तो जाते ही, चला बाबू। हाँ जा। अब लागत है गैन का। मौका बहुत बढ़िया बा, आज जुआ जम के खेलब। मौका बहुत बढ़िया बा, इहे लागे बुला लिया। हेलो, हाँ रंजीत, हाँ हम छंगू बोला थे, छंगू, यहीं लागे हमरे घरे आई जा। हाँ हाँ, जुआ ही खेलब, जुआ आज अपने घरे खेलब। अरे घरे हमरे केउ ना आई ना, हमार माई बाप मेहरारू सब गा है दर्शन इलाहाबाद, वहीं भियान यहीं लागे बा। हाँ, आज जुआ होए, आज या तो हम रहब, या तो जवन है हमार घरे रहे। अब यहीं लागे तो बताई। ए छंगू। छंगुआ? अरे का हो भैया? अरे आ गया? यार, कब से वेट रखा थे, कब से बुलावा थे यार, तो सुनाते नहीं यार। अरे सुबेरे में तोका सब बुलाए हैं, और अब वहीं का आवत है 1 बजे। चला दरी बिछावा और काम शुरू कीन जाए। आज ऐसन जुआ हो, देखत है घर दुआर हमार, देखत है घर दुआर नहीं इतना, कुल के दाव पे लगाओ, कुल सिक्का निकाला। अरे दरी बिछोबे तो हुआँ होई कि यहीं शुरू कर दीन जाए? यहीं बैठा, यहीं मोहरा, ये कौनो डर ना है ना, हमरे माई बाप सब गया है इलाहाबाद। मेहररुआ तोहार होए, अभी बेलना ही बेलना ठोक के बहाई दे। अरे केउ ना आए यार, केउ ना आए, सब इलाहाबाद भेजे बाटी सबका। अब अरे चला, चला। आज पूरा दांव पे लगावत ही। दांव न लगावा, घर लगावा। अरे घर दुआर खेती बाड़ी पूरा दांव पे लगाए हम। नहीं, नहीं। आज हम उड़ाउब, तू सब डेली बेईमानी करत रहा। तू कैसे उड़उब्या? देखा, हमरे घरे के सवाल है, घरे के दांव पे हम लगाए बैठे। का हम बेईमान ही का? हमहू तो लगाए ही। हमहू तो सब लगाए ही। यार घर कब्जा कैले बगर हम जीते के बात है, का जान ला? कब्जा कैले हा तू सब। हाँ। हाँ। हम जीत जाब, तोहरे घर कब्जा करब, इनहू घर कब्जा करब। चला ठीक है। हमार हो जाए। अगर हम हारे, तो हमार घर दुआर तहार। चला ठीक है। उड़ावा यही बात पे। हे भगवान, हे ब्रह्मा, हे विष्णु, हे महेश। बोला। हम टेल लेब, टेल। हे भैया, जीत गए, जीत गए। इनके घर दुआर कब्जा करा, कब्जा करा। अरे, ऐसे कैसे कब्जा करबा? जीत गया ही। जीता ही। जीत गए। अरे, बेईमानी है। बेईमानी। बेईमानी है। बेईमानी है। भाग रे भाई। पेल दे, पेल दे मुन्ना, पेल दे बंदूक। अरे, देखा। उठ, उठ, उठ। ये गलत बात है। चल, चल। अरे, ये सब का हुआ है? अरे, अरे। भाग दे। करा कदम बढ़ावा आगे शुभ कदमों से। चला घरे पहुँच गए। हाँ बाबू। चंगुआ, रे चंगुआ, अरे कहाँ बाटे रे, मर गए? गा होइहैं कतौ घूमे, घूमे छुट्टी पाइहैं तब घरे। अब बताओ, का कहे रहे, घरे रहे, हर आदमी जहाँ चला गया। अरे खोलब्या। तू सब के है भैया? बात करा। के है हमरे घर में, तुसे का करता? हाँ बेटो, जुआ में हार गई, जुआ में हारा। घर तोहार। जुआ में हारा है? ऐसे कैसे जुआ में हारा है? कौन प्रूफ बा तोरे पास है? कौन प्रूफ है? अरे जुआ में हारा हो, कौन प्रूफ देखाई? देखाई ना है भाई। अरे हे, हे, तू का हिम्मत के जुआ का? अरे, ज्यादा बोलती तू बताए तो ही हम, अबे जानते ना तू। के, के? ये, हे। के, के? घर में आया, घर में आया। ए, चुप। जाबे करब। अरे, का की ना है तू? अरे हे, तू हमरे बाबू के होते मारे वाला है। अब ये सब ऐसे ना मानिए, अब हमका पुलिस के लगे फोन करे के पड़ी। हेलो, हाँ सर, नमस्ते। सर जी, हमरे घरे में कुछ गुंडा लोग आइके कब्जा कर लीन हा। कहता ही हमरे नामे होई के बा जमीन। हाँ सर, जल्दी आएं आप। अब बताई तोका सब जने का। अब किसने फोन किया? हम करे रहे सर। साहेब, ये सब हमरे घर में कब्जा कर लीन हा। क्या तुम पुलिस वाले को एड़ा समझते हो? अरे नहीं साहब, हम एड़ा काहे समझब तो? तुम, लगता है तुम लोग चौराहे पे लूट मार करते हो ना? नहीं साहब, हम तो साहेब, ये सब हमका सबका कट्टा दिखा दिखा डरवावत रहे हैं। कट्टा? हाँ। ए, हवलदार, देखो तो इनकी तरह से। अरे, काहे तो ए, दी? दो, दो उसको। कौन है साहब? है इसके पास जरूर, देखो। ओ। अच्छा, यही लोग हैं लगता है, वो जो चौराहे पे लूटमार होती है ना, यही लोग करते हैं। इनको ले चलो। सुनो, हाँ, आप लोग आराम से रहो, अब इनको हम ठिकाने लगा देंगे, ठीक है? ठीक है साहब, ठीक है। बहुत बहुत धन्यवाद साहब। ठीक। चलो। अरे, साहब की कौन खातिर है? अरे, चलो, चलो।